बलराम भैया। हाँ भैया, हाँ, बतावा। यार, कहत ही। हाँ। 12 रुपये लीने है का? यार भाई, ये पैसे तो ना नहीं यार। भाई, जब झूठ जिन बोला कर, लीन हो तो दे देता यार, हमरे दिल एक सुकून मिल जाए यार। रुका रहा, तहार मना रखे दे, बा ना भैया। अरे यार भैया, का बताई यार। वैसे का करता पैसवा? तो यार, ये पूछता वैसे का करता पैसवा? हाँ। 3 महीने होइ के समोसा खाए। 3 महीने? अरे और का? बहुत मन कहत है समोसा खाए के हमार। का करबा? भैया यार। हमरे लगन आए ना, दे दे। यार भैया यार, कैसे जुगाड़, कोनो जुगाड़ लगावा यार, जानता, बहुत तेज मन कहत है खाए के, ये जान ला, रह नहीं पावत है यार भैया यार। जुगाड़ लगाई कौन? हमरे लगे एक जुगाड़ बा भैया। हाँ, कवन हो? चला चंदा मांग के समोसा खावा जाए। चंदा मांग के? हाँ। ससुर नहीं चंदा के दे समोसा खातिर। अरे काहे न देइहैं? हाँ? बतावत है, जन्माष्टमी के चंदा मिला था, बोल बम के भंडारा के चंदा मिला था, और नवरात्रि में चंदा मिला था, दुर्गा मैया के लइया जाथन जब। हाँ, हाँ। तो समोसा खाए के चंदा काहे न मिले? सही कहा था भाई, वो दिमाग तो बहुत बढ़िया लगाया। तो एक काम करा, चल, हाँ? पर्ची उर्ची बनवावा, काटा ही कि पैसवा ना। बक पगला, का पर्ची बनवाबो समोसा के चंदा खातिर? तब? एक काम करा। हाँ। घर धरे ही कापी आ कलमो रखे। हाँ। वही ले आवत ही, ऊपर लिख देत ही समोसा के चंदा। हाँ, हाँ। ओकर बाद जेकर घरे चलबै, नाम लिख चढ़ा देबै। पैसा बच जाए ना। ठीक रहे, ठीक। हाँ, एक काम करा। हाँ। पैसा लेके आवत है फट से। ठीक है, लेके आवा, हम बैठ के लखा था। हाँ, लखा। आ, कौन आ जाए, क्या करते बा? चल भाई, चला, चला। चले, चले। चला। चला। सुना? हाँ। 50 रुपये से कम कटाऊ ना है। अरे सुनो। हाँ। ज्यादा मिले ना, ज्यादा काटा जाए। अइला, पते वाली बात है। जेकर भगवान दीन है, वो ज्यादा देबे करी। हाँ। आ जेकर खुशी है, वो ज्यादा देही। तब ज्यादा देही, ज्यादा कटबे करब ना। हाँ, चला, चला। आवा। ए भाई साहब, हे, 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 मोबाइल, मोबाइल बंद करा, मोबाइल बंद करा, बंद करा। का भाव? लाओ चंदा, लाओ चंदा, लाओ चंदा, लाओ। ए, केस चंदा यार? ए, समोसा के चंदा यार। अरे बाप रे बाप, के समोसा के चंदा मांगत है यार? अरे, दुर्गा पूजा के चंदा अबहीं केहू मांगे आई हो, दई देते हैं, भंडारा के चंदा मांगे आई हो, दई देते हैं। भौरी भाटा के चंदा केहू मांगे हो, दई देता है, जन्माष्टमी के चंदा केहू मांगे हो, दई देता है, लेकिन हम समोसा मांगे तो कहा था के समोसा के चंदा? लावा, कितना काटी, फटत बोला। ले लिया रुपया, ले लिया, 11 ले लिया। 11 रुपये? और का यार, जितना 12 रुपये के एक समोसा है भैया। पगलान उगलान आ राजू। जितना हमार खुशी रहे यार, उतने देबै। खुशी रहे, कितना देबे, जितना पेटवा उतना खावा ना। खुशी वाली बात छोड़ा। 11 रुपये देता तू, 12 रुपये की एक समोसा बताऊ, चटनी न मरचा, नमक भोरा के दे देता है। चला ठीक है, ला लिख ला। कम से कम 12 दूनी 36, कम से कम 48 रुपये ले आवा। चला ठीक है, ला, पे करता है। 50 रुपये, 50 रुपये। मरचा साथे, हाँ, साथे। 2 रुपये की मरचा भैया। चला ठीक है, लिख ला यार, 50 लिख ला। 50 रुपये होई तोर नाम। हाँ, ला। ला, ला, मोबाइल लावा, मोबाइल लावा। कैश ना देबे? ना यार, कैश ना देबे यार। मोबाइल ला यार, इसका नाम मारा। देखा, समोसा चंदा दे। अरे भाई साहब, ये कौन व्यवस्था निकाला यार? सब चपका दीन हमारा, समोसा चंदा दे। अरे सरवा, सही सही यार, 50 रुपये देता है समोसा चंदा। हाँ, दा। होई गई। होई गई? हाँ। वैसे तो खावा। ऐसे देख ला। चला, हो गई। देख ला, अखियन डाल ला। चला। हाँ। दिखाता है यार। संझा का आई जा हमरे से घरे। ठीक है। अब हो। वारी ये तो घर बा? नहीं, वारी घर ना है, बा, लेकिन बाहर के वो है ना है भाई। है ना, ने? हाँ, नहीं रहा जो है। चला, ठीक। चला भाई, चला। समोक चला आया। हाँ। हाँ। और परोसा वरोसा मिलेंगे आए? हाँ? परोसा मिलेंगे आए? देखा भाई साहब, खाना पीने अगर बात रहता ही तो ओका हिसाब से बनवाया जाता, थोड़ा ज्यादा बढ़वाए उठाता। अब समोसा वाली बात है, गिन का आए, अगर बात जवन मनई उनई के जैसे केहू ना पहुँच पाए, बरसात के सीजन है, तो उनकर वाला बचे, तो परोसा दे उठे। नहीं, मिल जाए, मिल जाए। हाँ, जैसे मान लो बरसात सीजन है, मिल जाए, समझा? चलो, ठीक है। एक काम, चला फिर चलता ही, हाँ? चलो, हाँ। ठीक है। चला। भाई साहब, आज भंडारा है समोसा की। आज तो बल्ब हमारा। राजा, पहले ही 50 रुपये। हाँ। जानता है? हाँ। ज्यादा मनई खींचिन चला। नहीं, एक आध जने खिया और चला बस, नहीं। 50 रुपये में होइन की बे? 50 ठे एक जने खिया और चला ले। तो ये 100 रुपये। हाँ, ज्यादा जने के भीड़ करे ना, ठीक है। जानता है? हाँ। अब चला। चला। ए भाई, हे, हे, हे। आवा, आवा, आवा। का भवा? अरे चंदा दे दे भैया, चंदा। कितना चंदा? भैया, समोसा के चंदा, समोसा के चंदा। लाओ, फट लाओ। हाँ? लावा, लावा, कितना काटी? समोसा के चंदा? हाँ, हाँ। पहले ही बतावा। हाँ? किस समोसा के चंदा? आय, राजू, तू सबे, राजू एकदम पगला यहाँ यार, तोका से समझाए बेकार। बतावा, बतावा, इनका बतावा। बतावा, जल्दी। जैसे नहीं, भौरी भाटा के चंदा लागत है, हाँ। बोलबम भंडारा के चंदा लागत है, हाँ। दुर्गा माई के चंदा लागत है, हाँ। मतलब नवरात्र में दुर्गा पूजा के, हाँ, हाँ। जैसे कृष्ण जन्माष्टमी चंदा लागत है, वैसे हमसे समोसा के चंदा लगावत है, समोसा के भंडारा है यार। अच्छा? हाँ। हाँ। तो एमे हम का कह सकी? अरे यार, का कह सकत है, चंदा मिले आवा, संझा खाई है समोसा। अच्छा, खाई आओ। हाँ। तो कितने काटी फटत बा, कितने काटी? बताओ, बताओ, बताओ 5, जल्दी। 5 रुपये के समोसा आवत है, 10 रुपये ले ले, काट ले। पगलान है का राजू? जहाँ समोसा ले जाओ ना, हाँ। 12 रुपये के समोसा मिलता है, वो नमक भोराए के, ना मरचा ना चटनी। अगर मरचा चटनी ले तो 50 रुपये के दो समोसा पड़ता है। 12 रुपये के एक समोसा? हाँ। यार, 12 रुपये के एक समोसा? हाँ, हाँ। भाई, जब 12 रुपये एक समोसा मिले, अगर नमक, चटनी, मरचा सब लेबा साथे ना, 50 रुपये के दो समोसा पड़े। अच्छा? हाँ। 50 रुपये के दो समोसा? अरे, खाए के बाद याद उद करबा 5-6 दिन ले। अच्छा? हाँ। चला, ठीक है, काट लो। 100 रुपये दे बता। हाँ, हाँ, देते ही। 100 रुपये। 100 रुपये ना यार, 50। चला, 50 ही दे दे। हाँ। लवा। अरे यार, रुका। लवा, लवा, लवा। आराम से निकाला, कोनो दिक्कत आए ना। अच्छा, फाटा ही नहीं। फाटा नहीं पावे। लवा। रुका, पहले देखा, कोनो चपकी ना है। दा, दा, दा। होई ना? ठीक बा। अबे आप समझे। 1 घंटा बाद तुरंत आवा। 1 घंटा बाद? 1 घंटा बाद। चलो, ठीक है। हाँ। तीन ठो मिले चाहे। पगला ना राजू। अरे राजू, कुछ अपने लगे से लगाई दिया। अरे अपने लगे से कुल लगावत है, अपने लगे से कुल लगावत है। तब ठीक है, तीन ठो फिर से है ना हमरे खाता। देखा, बात ऐसा है। हाँ, बताओ। चंदो गाँव भर मांगत है। अच्छा। ये तो आठ गाँव है। हाँ। तब फिर राजू अगर एक गाँव चंदा मांगा जाता है, आठ गाँव मनई खाई ही, हाँ। कहाँ साटे? उसे 50-50 रुपये फर्क हो लेता है, जितना खाबो उतना देता है। हाँ। बाकी जो है ना, और सातों गाँव मनई आई, हाँ। वो खर्चा हमसे अपने लगे से लगावत वहीं से लगावत है ना? अच्छा। खेत दाने धरे है राजू। हाँ, चलो ठीक है भैया, जा। चलो ठीक बा। हाँ, जा। यहाँ ही कौन घर बा? नहीं, नहीं, उधर नहीं आए। चला ठीक बा। दूसरा गाँव है। 1 घंटा बाद आओ। हाँ, हाँ, चला ठीक। चला ठीक है। ये सारे धंधा फान लीने, देखते हैं। भैया? हाँ भैया, हाँ, हाँ। जानता है? हाँ, बताओ। 50-50 रुपये मिली है, 100 रुपये हो गए। हाँ। अब देर नहीं करा, गाड़ी स्टार्ट करा, फट चला, चला जानता है। चला। चल, चल, चल। अरे तो भैया, 100 रुपये समोसा लेके बताइए। हाँ। चल बा राजू। अरे चल, तही चाबियो की लगाई तब चल। हाँ। बैठा, बैठा, बैठा। चला। अरे भाई, चल वो होए। असन पानी बरसता है ना, ठंडा अंदर। चलो करो भाई। वाह, वाह, वाह। भैया, समोसा ले, समोसा। कितना? 100 रुपये, 100 रुपये। 100 रुपये के? हाँ। 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 17। चटनी हुआ? 50 रुपये पउवा है यार। चटनी 50 रुपये पउवा भाई। ए भाई साहब, पउवा दो यार। नहीं, पउवा भाई। अब दोनों में, दोनों में। दोनों में पैसा लागे यार। अरे भाई साहब, समोसा लागे तो फ्री मिल रहा है। हम भी ले चले ना। हाँ? अरे भाई साहब, भाई पैसा लगे यार। लो भाई, दोनों ले ले। अरे सर, पैसा। देखा भैया, बर्दाश्त होत बा ना। हाँ? तब से लखत रहे, एक खिदाई देता, एक खिदाई देता, देहा ना दुकानों पे। अब भाई, काकी खा, बर्दाश्त बा ना, जान ला। अरे ससुर, तू पहले खा लेबा, जौन मनइया नहीं खा पियो से कहाँ जाई? पहले देखा कितना बा। हाँ? उतरा। अरे ससुर। उतरा। देखा। पकड़ा। ए? गिनी? हाँ, हाँ, गिने। 3, 3 6, 3 9, 3 12, 3 15, 2 17। 17 में तो। दे, खाइए खिने। सही कहा था यार। एक एक खाए लेवा जाए। एक खाए लो, 15 बचे। पकड़ा। हाँ। तो एक खा मार दे। हाँ। अच्छा, लेबा? हाँ, हाँ। ला। 2 रुपये खा ले भाई। पकड़ा हमारे वाली। हाँ। ये का, ये कटिया है कि? ये। हाँ? नहीं, नहीं, ये खा ले। ये खाई हुए। हाँ। नहीं? ये खाई हुए। ये टाइम मिल पाई करे ना। सर, की माँ का लेगा? और का लेगा? चटनी वाला क्यों लगी? खा ले। हाँ। ला। बस, खड़े रखा। आराम से खा दे। अरे, भूख बहुत तेज लागत है यार। हाँ, सुना यार। 15 बचा बा। हाँ। वाह। का रखा था? अरे, चल बे। अरे यार भैया। हाँ भैया। हमरे दिमाग में बात आवत है यार। अरे, आवत है तो बोल दे। कहा था यार? हाँ। अपनों से यार पहले खाए गलत ना करे। अरे, हमें कौन गलत करे? अरे यार, पैसे 1 रुपये ना दी नहीं। ओकर बाद खाए पी लेते यार, गए अपनों से सब पहले। तो भंडारा में ऐसे होबे करत है। हाँ? हाँ। ऐसे होता है? अब बैठा, आवा चली। कोनो दिक्कत ना आई ने? बैठ, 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 चली, बैठ। दिक्कत कोनो ना आई ने? नहीं, कोनो दिक्कत नहीं, भंडारा में ऐसे होबे करत है। ऐसे होबे करत है, काम का ज्यादा खा ला। हाँ, जो दौलत रुपया ना, ओका ज्यादा मिलत है। चला ठीक है, आ जाओ। समोसा भंडारा जय। रुको, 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 रुको। काम करा। हाँ। देखा? कहो, का करी आई है? तू का करे आई है? हम तो भंडारा खाई आई ही यार। हमहू वही खाई आई ही। लेकिन कहाँ गवा हू यार, जौन चंदवा मांगे गवा रहा भंडारा के? पता ना कहाँ गवा सार, हियाँ तक केहू देखात ही ना आया है, हमहिन तुहिन देखात ही। आ सरवा कहे रहा हमसे, कहा ही हम अठगोवा नेवते ही। और सरवा अबे तक देखान ना यार, 50 रुपये लीना है यार, कौनो मजाक? वही चीज कहा है, 12 रुपये के एक समोसा आवत। हाँ सर, पता नहीं कहाँ समोसा लइ आए हो। हे यार भैये। कतौ यार, कतौ पैसो लेके भाग ना गयो यार। वही चीज, हमार तोहार पैसवा लेके कतौ भाग त ना ये। यार, अगर हमार 50 रुपया लेके भाग गया तो यार। बड़ी दिक्कत हुई जाए यार, 50 रुपया हमरे लगे रहा है। हमरो भाई अकाउंट में 70 रुपये रहा है, 50 दे दे, ओका बची है 20। अब मैं ऐसे तुरंत ही आए भाई, दिन देखा। यार, का करी अब? घरे वाले जान पाई भंडारा तो ससुर 50 दिन है ना। हाँ। 50 झापड़ मार खा। अरे ना मार खाबे, वा देखा आवत बोले की। अरे हाँ यार, आवत ही नहीं यार, तो। हाँ। तो जानी सरवा पैसवे लेके भाग जाए। यार, हमहू वही सोचे। आवै दे, आवै दे, आवै दे। ए, सामान पहले ना आ गया। यार, यार, भाई, भाई, लखा था ना पैसा क्या? हाँ, हाँ, आओ, आओ, चला। अगुआ यार। और ले। कहो, हाँ? तू तो कहे रहा राजू कि हम अठगवा नेवते ही। हाँ, लइया यहाँ पन्नी में समोसा। पूरा दिन भंडारा है, प्रसाद है, ठीक बा, समोसा। नहाए हुए है। और का, और का, राजू? देखा था? हाँ, ठीक बा। नहीं, ये जाने की नहीं। ये भी, ये भी तरह चलाई आई। हाँ। अबे तो छना नहीं रही। अच्छा। कढ़ाई चढ़ी आई, एक घान निकली, हम कहे ले चली खियावे शुरू करी तब ले। नहीं, नहीं, सही कर, ज्यादा भीड़ हो जाए। हाँ, इधर करते, बैठ ले, बैठ ले, ऊपर, ऊपर पीछे बैठ। हाँ, चला, ठीक है, हमका सबके निकाला खाई। हाँ, हाँ, नहीं, मार ले। ज्यादा भीड़ हो ना मजा होता है। नहीं, नहीं, रख चलो, धक्का होत रहा था। रख चलो, रख चलो, नहीं। पहले पतरी परोसा सबके। छेदाई पतरी लेके आई है। पागल है। हमार ना छेदा भैया। भैया चटनी वाले? हाँ भैया, समोसा वाले। ला तू अपन चटनी बांटे शुरू करा। काम का रखा था, काम का रखा था है। जो चटनी दे दीन है। और का? और का ना है, 50 रुपये पौवा चटनी है, एमे जो ना लहसुन टाइप ना, हाँ। कश्मीरी लहसुन इतना बड़ा बड़ा, 5 रुपये के, जो अदरक है ना, हाँ। पाकिस्तान का अदरक है, 1500 रुपये कुंटल है, वो किलो आ जाता है, और जो में इमली डाली है, इंडोनेशिया का है, चटनी बहुत महंगा है। अच्छा। अरे भैया, हम एथा खातिर ना लखत ही। हाँ। हम जानत ही चटनी बहुत महंगा है। हाँ। हम समोसा खातिर लखत ही, समोसा खातिर। समोसा खातिर। हाँ। दा, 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 दा। खा दे भाई। हाँ, ठीक। जय बोल जय। हाँ, दा। घबरा जिन मिल रहा है, ये मोबाइल में खाता देखे थे, वही कर भाई। और मरचवा दा, जब 2 रुपये लग रहा अलग से। बा मरचा बा। हाँ, दा ना। देत मरचा बा। देवावत ही ने। देत ही। उन्हों दा। 2-2 रुपये बताए भले, 20-20 रुपये की मरचा मिल जाता। कुछ नहीं मतलब, जब बुलाओ, जब बुलाओ जल्दी से, भूख बहुत लगा है। भैया बोला, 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 समोसा महाराज की जय। अच्छा। भाई, कुछ नहीं खाता हो? हाँ? पसंद है यार। हमारे से भीड़ है राजू, हमसे अपन मैं से खा लेता। खा पहले तो मिल गए। अरे राजू, देखत रहे कितना बाटा है। अरे राजू, तू बड़ा ललचाहा आदमी है। यार, 50 रुपये दे, कौनो मजाल ना है। 50 रुपये दिया, 50 रुपये ज्यादा सामान तो का दे, ठीक है? अच्छा। दोनों जोड़वा यहाँ करे पैसा भाई हम। अच्छा। पहले खा तो मार के। भंडारा हमसे फाने ही, जौन कुछ घाटा लागे हमसे, हमसे खाना, हमसे खा जाए, खा जाए। पहली पाती है, को देखा था कितना बची, कितना है। अबे बहुत मना है यार, गंवा नहीं होता दी नहीं। पहली पाती में ताला मार रहा था। हाँ। अच्छा। दूसरे के मसिया जाता है, अपने से पहले आई, हमसे पहला खानी दे। हाँ। ए, जनरेटर वनरेटर वाले आवत हैं? हाँ, हाँ, फोन करे, आवत हैं। आवत हैं, टेंशन नहीं है, आवत हैं। सामने वाले बुला लिया, सुबेरवा। नहीं, सामने व्यवस्था नहीं है। भाई साहब, समोसा नंबर 1 का बना बा। भाई साहब, कश्मीर सामान डावा है, मैं जानता। अच्छा, हाँ, हाँ, हम तो समझ में नहीं आए भाई। हम देख जाए तो ना। अमेरिका के पानी का यार, इन्हें मंडा है ना। अमेरिका के पानी? भाई, तब आ जाओ। भाई, जरूर चटनी इतना मस्त है। यार। बात नहीं समझता तू। बात नहीं समझता। ये भाई, ये चटनी रख देता। तू चटनी वाले भैया, हम समोसा वाले भैया। चलो, तू चटनी खामा, हम समोसा खामा। चटनी दे भैया। ए! देखा भैया। 50 रुपया दे दिया भंडारा में। भाई, लीने हाँ लंगड़। देखा, भंडारा टाइम जौन चीज कम पावत ना, दोबारा मांगा जात है और आदमी देत है ना। दा यार, दा, दा, बात खत्म कर, दा। समोसा वाले भैया, हाँ? एक समोसा दे दीजिए। अरे! 50 रुपये दे, तीन समोसा खा जाइए यार। अरे भैया, वो हमका देते हैं यार, हमको दे दे तू। चटनी ले, ले लिया, समोसा ना मिले, बहुत मनाई है। देखा भैया, अबे तू भंडारा वाली बात कह रहा। भंडारा में चंदा, चंदा दे के ढेर के ना। चंदो दे रहे हैं हम। का चंदो दे रहा? 50 रुपये दे रहा चंदा। जितना मांग रहे हैं यार, उतना दे रहे हैं। 8000 मनाई, 1500 मनाई होता है भैया, तो कुल दे दे, तो बचा रहे, खाया, बचा रहे, खाया। अब इससे ज्यादा मिले अपना, मिले उले ना, बताइए साहब। और क्या? जूसवा, जूसवा देता, अंदर माल बना देता। हाँ, कश्मीर के पानी है, बताइए, जूस ना होय। हाँ। हाँ। इनका सबको देखा है, सब यार लखत हैं, मजा ना आया। ना लखत है। भाई, बड़ा बेइज्जती कर भाई, बहुत बेइज्जती कर भाई। और क्या यार, देखत है, कैसे लखत है? लखत ही है खातिर कि कम तो नहीं है। हाँ। अच्छा, यार, हमरे वाले में कम है। कहाँ कम बा, भरी आई? या, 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 बस, मौका था ना। अरे, समोसा कम है ना? समोसा कम बा। मतलब चटनी अच्छी है, चटनी खाए जा। समोसा कम बा भाई साहब, पतरी मरवे ना, कढ़ाई बा। समोसा खाए पर चटनी पिए फट। भाई साहब खा, दूसरा पात बैठावे चाहे। भाई साहब खा यार। ये भंडारा बहुत मस्त है। हाँ, हाँ। अरे 50-50 रुपये मिल रही। 50 रुपये मिला, जा दिल्ली ना, यहाँ हमारे से 50-50 हजार खर्चा तो नहीं देखा था। ओका ना देखिए। ओका कहाँ दिखाए? भैया खा लिया? उठा बे, का रखा था? लखत इहे रहे कि सब मनइयन खा लेते हैं तो परोसा ले जाई। अरे सामान देखा, 50-50 रुपये के परोसा ले जाई यहाँ। अरे भाई साहब। ससुर भंडारा 3 दिन चले, 3 दिन, 3 दिन पता नहीं कितना हजार मनइया यही खाए। तई तो का हम परोसा दे जाई, चुक जाइए, उठा भाग, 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 उठा। अरे परोसा ना यार, कम से कम पानी पिया दे यार। चटनी वाले भैया, हाँ समोसा वाले भैया, पानी ले जाओ, पियाओ बच्चन के जा। हम हैं कुल कहा थे। अरे यार, जाते हैं राजू, हमार तोहार भीड़ है, हम तू करत का ये सब यहीं कराई? का भंडारा तू बाने यार, तू करत का हमसे करवाई? जा वाले, फटा चला जाओ, जा। जल्दी जा यार, मुझे का दिन ललचाता है। हाँ यार, ललचात नहीं है, घर बनाई है, भीड़ के ऊपर ज्यादा टेंशन है। अच्छा, पतरी उतरी बाना है तब? पतरी उतरी लग जाए घरे। हाँ? तू घर, अपन पतरी उठा ले जा। काहे? भंडारा में पतरी खाई के फेंक जाता है। अपन अपन बहा जाते। कितना खातिर मनइया लगा रहा था? मनइया लगा रहा था, मनइया खिला दिया बस। अच्छा, हाँ। मनइया क्या रहा? नहीं, नहीं। चला, खा, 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 चला, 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 बोला समोसा महाराज की।